कहत हियो दादा, अबहीं तक तैयार नाई भइयो, चले के नाई है का? अरे नाही बहिनी, चले के तो हइये है, लेकिन कुल कपड़ा परा रहा, उहे कपड़वा सफावन बाझी रहन, कहेन लाओ सफाई के टांग देई धोए के, लड़िकवे काव पहिरिहैं, हम घरा नाई रहबे तो के सफाई देई? अरे पुरबाही बहिनी से बताए हियो कि तैयार रहिहैं? अरे नाही हो, हम तो बिना हमें कपड़वा सफावे में बाझ रहन, कहूँ नाई गएन। कैसे जाए पाई? जब कपड़वा सफाई के छुट्टी मिल जाई, तो चौका बर्तन करब, चौकवा बर्तनवा कई के, तब ओकरे बाद में फिर जाई, तब तक आई गई तू बतावे। लेकिन बहिनी, चाहे जवन हुए, जिज्जी बहुत बड़वर्गी करत रही, बहुत बड़वर्गी करत रही। आज चला जाई हमरे दुलहिन देखे उनके, केतना सुंदर दुलहिन में लइके आही इंद्र के परी ही, हमरे देख लिया जाए। अरे जनतिउ नाई, जिज्जी बड़ी कंजूस हीन, बड़ी मक्खी चूस ही। इहो नाई कहिहैं कि तोहरे पचन आई हियो, तो बैठ जाओ, एक गिलास पानी पी लियो। अरे तो मैं कंजूस ही, तो वनहु से कंजूस ज्यादा हमरे हिन। ऐसन बात नाई है कि कंजूस नाई हिन। बहिनी, जनतिउ नाई, सबके पतोहिन के छिछियावत रही, सबके पतोहिन के छिछियावत रही। आज हमरे देखा जाई कि कवन इंद्र के परी आई गई ही, जिज्जी लइके आई ही। अरे बहिनी, तू एतना बोलत हिउ, कहूँ जिज्जी कनवा भनकिया पर जाई, तब तो हिताई में तिताई होइ जाई। वह देखइबे नाई करिहैं आपन पतोहिया कि देखाई दिहैं। जनते हिउ कि बेटवे 4 साल के, 5 साल के होइ जात रही, तब लइके घर में मइके निकरत रही खेलावे खातिर, नहीं तो वसे पहिले नाई निकरत रही कि निकर जाए, तब भला जल्दी पतोहिया के देखइहैं। अरे तो हाँ, वनके पतोहिया हुए, ठीक है, अपने के सभे बड़वर्गी करत है, बुराई केहू नाई करत है कि बुराई करी। अच्छा हे बहिनी हे, देर ना करो अब, ठीक है, नहाओ और जल्दी से पहिर वहिर के तैयार हो, बहुत जल्दी है किहो। और हम जाई तनी वन्हे पुरबाही बताई दी तो, देखी पुरबाही जइहैं कि नाई जइहैं, अगर ना जाए तो बतावें कि नाई जाए पाइब हम। अरे नाही हो बहिनी, हम देर नाई करब, कपड़वा सफाई भया हन, खाली धोए धोए टांगे के भर है, और तू जा जल्दी से पुरबाही बताई दियो, तब चला जाए तीनों जनी। जाओ तब अब पहिरो कपड़वा, काहे देर किहे हिउ दादा, बहुत देर कइ देत हिउ तोहरे सभे। अरे ये पुरबाही, हिउ हो, कहाँ हिउ हो? बोलत काहे नाई हिउ? निकरबो बहरवा कि नाई निकरबो? अरे रुक जाओ जिज्जी, आई थन, का भवा? आए आओ जल्दी भली, तू तो और जैसे जान पात है कि तोहार नाई बरात है, बेलवा के बियाह भवा है। का भा जिज्जी, कुछ गलत होइगा का? अरे नाही हो, कुछ गलत नाई भवा है। चलबो नाई दुलहिनिया देखे, चलो देखि आवा जाए दुलहिनिया। अरे हाँ जिज्जी, जाए तो परबई करी, लेकिन जाई कैसे? कुछ दियहु परत है? दिए तो बहुत कुछ परत है, जौना दे दियो। हम तो गए रहन नैहरवा, तो एक ठो धोती पाए रहन, सोचे हन उहे धोतिया दे दियबै, एक ठो पायल ले चलबै, तो देखौटी में दे दियबै, ओकरे बाद में फिर मांग लियबै हम। मने हमरे गोड़वा में नाई है तो हम काव पहिरबै? हे जिज्जी, हम तो नैहरवे नाई गए रहन, तो हमरे तो कुछू नाई है, हम काव दे दियबै? ऐ भागो भली, कुछू नाई है तो पैसा दे दियो, पैसा, छुट्टी पाई जाबो। हे जिज्जी, हमरो मनई है कहत है कि 151 रुपया दे दियई। ऐ नाही भली, हमार मना तो नाई कहत है कि तू 151 रुपया दे दियो। अरे 11 रुपया दे दियो, 11। ठीक है, जानत ही कि मोटका जिज्जी केतना ललचही ही, खाली वही लिए खरती मुँह बाएँ ही, दिए खरती नाई। अब्बे चले पतोहिया देखे तो कवन मेर के देखावत ही, पता नहीं खातिर भाव करत ही कि करते नाई ही। अरे ई तो हम जानते ही न कि जिज्जी बड़ी महीन ही, लेकिन दुलहिनिया नाई ना कुछ कहिस हम्मे, तो ओका तो दियही परी। हाँ, हाँ, चलो, अब देर ना करो। गुठुल्ला बहिनी मिली रही, उन्हों बताए आए हन, तो वे कहती, "भौजी, चलो, तैयार होइके आई थन, और तुहू पहिरो कपड़वा, चलो।" हे जिज्जी, हम पहिरी थन, जाओ, तुहू पहिर के आओ और चला जाए जल्दी से, नहीं तो संझा होइ जाई। गोड़ धरी थन बड़की जिज्जी। खुश रहो हो बहिनी लोग, खुश रहो। बहुत जल्दी देखाई गई तोहरे सभे। कहत रही 11 बजे आई, तो तोहरे सभे 9 बजे पहुँच गई। अरे जिज्जी, जनतिउ नाई, घरा काम रहा, यही के नाते कहिन कि जाओ सौकेरे चला जाओ। अच्छा चलो, कौनो बात नाई है हो, आई गई तो ओका खातिर काव किहा जाई। अच्छा जिज्जी, पतोहिया केतना पढ़े वढ़े ही? या बहिनी लोग, पतोहिया बिल्लल पास ही। अरे जिज्जी, ई बिल्लल का हुए हो? हम तो सुनबै नाई किहा हन कि बिल्लल पास हुआ जात है। हे ललका जिज्जी, अरे ई बिल्लल हमहूँ नाई सुने हन। भैया हमार एतना पढ़त हैं, एतना पढ़त हैं, दिनों रात पढ़ते रहत हैं, लेकिन आज तक नाई कहिन कि बिल्लल पास किहा हन। अच्छा जिज्जी, पतोहिया सुन्नर उन्नर ही कि नाई सुन्नर ही? या बहिनी, काउ कहत हो? पतोहिया तोहरे समनवे बैठी ही, देख लियो आपन, कैसन ही, कैसन नाई ही। अरे बहिनी लोग, दूरियन से देखात है, पतोहिया छोट डील कइ ही, कुर्सिया बैठी ही, यही के नाते डिलिया ऊँच लागत है। काउ कहत हो बहिनी, पतोहिया के डिलिया छोट है? तब का, मने तुहैं का लागत है, हम मजाक करित हन? पतोहिया कुर्सिया बैठी ही ना, यही के नाते ओकर डिलिया ऊँच लागत है। बहुत छोट है ओकर डिलिया, पता नहीं वैसे छोट है यही कि डिलिया छोट है। सही हो जिज्जी, पतोहिया के डिलिया छोट है? अरे नाही बहिनी, पतोहिया के डिलिया छोट नाई है, हमसे 4 अंगुर बड़ा है। ठीक है, और वह झूठा ही कहत ही बहिनी।